सुबह के माई मर गई। झगड़ा भा रहा, लेकिन तई मनते ना, बा ठंडी में चली गई, उनका देखा ही, कौन जरूरत रहा जाके देखे उनका? अरे बेटवा, मर गई ना, कैसी मिले, बुढ़ापा रही नहीं, सुधारबू ना तू, जाबू जरूर, जेकर जैसी झगड़ा हो जाए, ओकरा कहीं पहले जाबू, अपने कहीं चुम्मा कौनो बात ना बैठे के, तभी ऐसा ही है। ठीक। चला, जब ले ना आए, तब ले रहा, जब आई, कट कराई के। तो गाइस, मोटू देखा, अंधेरा में बैठा है, घुसा, देखात नहीं है। इधर गोधन खड़ा है, उधर कैमरामैन आज बना है कृष्णा पटेल, इधर बच्चे लोग खड़े हैं हमारे, और इधर काका सूरज भैया, माई, और इधर हमार पतोहियन खड़ी हैं। आ देखा, घूंघट डाल डाले, आ इतनी हमरे पतोह वही। अबे दुई तीन ही दिखाती, एक ही ना दिखाती। अरे एक नहीं दिखाता है। हे या देखा, हमरे चार चार पतोह दिखाई गई। फर्स्ट कौन है? पहली ही है, दूसरकी वह खड़ी है, तीसरकी लमकुई है। और जा सकला। और कहाँ की छोटकी? हे वाह, मोबाइल ही मस्त है, देखा है, ऐसा करता है। देखो गाइस, हमार सासू अम्मी है। क्यों कहे हम सासू है? और का मौसी सास। चला, शुरू कर जा। ओ हो हो, इतना प्यार कहाँ में, किसको नसीब में? हाय, हाय, हाय। आ देखा, या देखा, क्यों कहे हम सास पतोह है? हाँ, तो वहाँ पीछे लग। भैया लखत है। आए, का हो भैया लखत है, भैया देखे नहीं है ना। घूंघट, घूंघट। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। हाँ, देखो, खोल घूंघट। हटाओ रे मुंडिया। हाँ, अब देखा, सब हमार पतोहियन दिखाते हैं पाँच। मतलब, एक बहू के, मतलब, एक सास के चार पतोह। तू आगे खड़ी रह, जब हम फूको लागी, तब तू आऊ। जा, मतलब, सर जी, मतलब, तो कहीं जा। काका, चला, अब सीन समझावा। सूरज भैया बैठा है, माई बैठी हैं, कृष्णा यहाँ कैमरा चलावत हैं। तो सीन होत बा अब स्टार्ट। देखिए, इसमें काका। अगली बार भैया। चलिए, इधर आ। रेडी है? Ready, ready. यार, भरत ना आई भाई। करता की। माई जात है, माई। अरे, दुइये दिन भवा, झगड़ा भा रहा, तोका कवन जरूरत रहा जाए डूबे किए? सब जात रहे, नहू चली गई। चुप मार के कौलक लगे बैठी रहा करा। ए, चुप रहो माई, चुप रहो, बोल जिन। ले, बुढ़ापा मनई को लिया जाए, चाहे नहवावे के कहता, चुप रहो, बोल जिन। अरे भैया, कुंभ के मेला में इतना भीड़ रहा था ना कि माई हमार देखते ही बुढ़ापा ही, वही को दबाई दे, मर और जाइए। तो भाई, अब कहाँ महतारी पाउब हम? ए, राजू। हमार सब जिम्मेदारी है, ओकर खातिर तू टेंशन जिन ला, हम माई मारे वही ना देबै। अकेल थोड़ी रही, पूरा डाला भरा रहे, हम से के थमी दे रहा। अरे भाई, डाला भरा रहे, डाला में जानते यार धक्की धुक्का हेन तेन, वही मर जाइए, काव जाइए इलाहाबाद। कुछ ना देखा। ना जाइए भैया, साफ साफ बताइए, ना जाइए। 400 रुपये भाड़ा लागत बा। और रास्ता में दू बोझ ले जाब सरसौटा, जहाँ ठंडी लगे, बारह तब करा, ओकरे बाद जहाँ मन कहे, तहाँ रोक के चाह पियाओ, जौन कहबा नाश्ता पानी करा। हम जाबे न करब। सारा व्यवस्था बा, जैसे कहा। नाही भैया, जा ही न पाउब। माई ते समझत नाही है, ते समझत नाही है, रहाई दे, जिन जा, ठंडी में घरे आराम से कपड़ो बात ताप। तब ना चलबे ना? नहीं, नहीं, हम ना जाब भैया। चला हो, जब चलबे न करी, तो का फालतू समय बर्बाद करबे, चला, अंते चला। माई जाई, चलबे ना तो? हाँ, जा ना जाइए, जा। जा भाई, निकाली नहीं लिया के। हाँ, माई। लिया चलते तो ज्यादा सही रहा, माई, अब, हाँ। अब चला, का करबू, अब समय जिन बर्बाद करावा, अंते चला। पैर बटोरो गोधन, देखो, देखो, माई के मनोरंजन चल रहा है। देखो, माई को, माई के नहवावे ले जाता गेन, या ठंडी में महाकुंभ करावे। जब कही ना, अरे रिसिया दिन, चल अब ले आएंगे, तब, मतलब, तब कहू। अब जानते ही यहाँ बेटवा बुढ़वाई गई यही। तो ना, अगर अब न जाबे, तो कब जाब? हम जानते ही, अगर ये ठंडी पार होई गई, तो अगली ठंडी पक्का मर जाब। है, सोख लिए, जैसे क्यारी जो नहीं, देखल लगा उतर ना इधर किनारे किनारे, ये फूकत रही, फूके के बाद कहीं जाते माई एक लोटा पानी ले आते, कह दू ना लाई आओ। तू कहीं काहे के? हाँ? कह दू हमका ना लिया जाता है। बड़ा मस्त लागत ना देखे पेड़वा। देखा? जाते माई एक लोटा पानी ले होते, अगिया में डाल दी बुत जात। कब हम ना जाब। तो कह दू हम ना जाब। जा अपन भाल ला। का भा? जब नहाने ना लिया चलता तो का पानी दे तो? टेंशन नहीं, मैं लिया चलत। तब का बोल रहे, लिया है, वो तो लिया ही चले पर भाई। तो का बाबू? अपन हिसाब में चला, चालू करो। कॉमेडी। कॉमेडी होए। गाइस, इनके चैनल को डिसलाइक कर दीजिए। किसको? मेरे चैनल को? नहीं होगा अभी डिसलाइक। ये कहा था? हाँ, एक और खाई गया। हाँ, अंगूठा दिखा दिखा के जब खाई गया ना, मार। ऐसे दो गुरु जने। चला। मतलब जब हम रही तो चले। कैसे रहे यार? ऐसे रहे? हाँ, हाँ। चले। क्या? रेडी है? Hello, hello, hello. इधर देखो, सूरज भैया का। तू बोलबा। आप कहाँ बोला? अरे हाँ, अरे तू इंतकाम आपने पहले बोली। चला, चला, चला। एक लोटा पानी लेते। चला, चला, कल जाएगी अब। भुलाए गया था। चला, लगाओ, लगाओ। भूल गई। चला। रेडी? चाचा। माई, जाते एक लोटा पानी लेवते, हम डाल देती बूती जात। जा पानी भर लिया, हम ना ले जाओ पानी। हम जाई ना गया, हम तो पानी ले आओ। अरे माई, ले, ये गोसाई गया वो। जा, चल, ले आओ, लिया के चल भाई। लिया के चलब, जब कहि दे ना, लिया के चला बाप। हम सोचे बुढ़ापा हूँ, ठंडी में घरे पड़ी रहा। अब भाई जब गोसाई जाता हूँ, लिया के चलब। ठीक है? एक काम करा, तू पानी जिन लिया बा, जाता ही हम बैंक में जाई, कुछ पैसे वैसे निकाल ले आई, जाता ही। डन। चला बैंक से आइए। माई, जा कागज वागज लगावा, पैसा लेके आइए। अब गुस्सा आई, ऐसे आई। अबे बैठी नहीं हो। अरे भात। पैसा निकाल के आइए, जा नहाबू धोबू कहीं। वहीं बैठी रहेंगे अब। नहीं, अंते लागे बाप, कभी कितना देर बाद आई। अरे 4 दिन बाद आई है। हाँ, ये उनका सीन अब। चला लगा। दिवाली गिर पड़ी वहीं। ए, अब चला, वो करावा ना यार।